जाने होए तो ये पहले मारा गा होत इनका। कप्पा लागी, कप्पा लागी। अरे, ये बचवा, तू जानता, तू 1 घंटा पहले ना अंग्रेज होइ रहा, अंग्रेज। अब तू ना, अब तू भोजपुरिया हो गया। हे कक्का, पूछा हमका चिन्ह उ के है? हमार मेहरारू। निक बा। मैं सऊदिया में रहती थी, वहाँ रूम से निकलती थी, साधन मिल जाती थी। यहाँ गाँव में आ गई, यहाँ साधन ही नहीं मिलती। इतनी दूर मैं पैदल चलती आई, मैं इसी पे आराम करती, कोई साधन आती। उसके बाद सऊदिया में थी, वहाँ बड़ी बड़ी बिल्डिंग दिखती थी, इधर कहीं बिल्डिंग नहीं दिखती। इधर सब ये क्या इतनी बड़ी बड़ी क्या दिखती है, इसको क्या बोलती है? मैं सऊदिया में थी, इतनी बड़ी बड़ी कारें चलती थी, इधर गाँव में तो कुछ चलती नहीं। क्या दिखती है हरी हरी, इसको क्या बोलती है? मेरे को घर चलनी है, अब मैं चलती हूँ पैदल। सऊदिया में होती तो बड़ी बड़ी कारों में बैठ लेती और फुर्र उधर रूम पे पहुंच जाती। यहाँ कोई साधन ही नहीं। सऊदिया में रहती, वहाँ इतने चिक्कन चिक्कन रोड रहती। गाँव यहाँ बहुत खराब लोग रहती है, साफ सफाई नहीं रखती है। कितना इधर कचरे है। मैं सऊदिया में थी, इतना वहाँ अच्छी अच्छी रहती थी, इतना गंदगी थी। अरे पापा! क्या बोलती? ये क्या करती? गोड़ रखत है। क्या बोलती इसको? अरे गोड़ रखत है, आशीर्वाद दे हमें। मेरे सऊदिया में तो गुड मॉर्निंग बोलती। समझवा हम आई गे। आवा, अब कक्का चपिए तब सही बोलबा, आवा। क्या बोलती? इंडिया में ऐसा नहीं बोलती। किधर चलती? आवा से सोझे। इधर चला चलती। अरे घरे चलत है, आवा पिछुआ पिछुआ खाली। क्या करती? उधर चल के क्या करती? आवा अब कक्का बताइए तो है। क्या बताती कक्का? कक्का किसको बोल? आवा, आवा। किधर आती? आवा, ए कक्का बैठे बाटे न, बतइहे। किसको बोलती कक्का? यह बाटे न बैठे, बैठे। ये कक्का बोलती? ई शराबी है? हाँ, हाँ। ये कक्का है? हाँ। अरे? तू कक्का बोलती? देसी मुर्गी बिलायती बोल। क्या दिन चला गया ससुर सऊदी, भाषा बदल गया। क्या बोलती? गोड़ धर। ये मेरे को क्या बोलती? अरे, कक्का है ने। क्या करती? गोड़ धर। उसको रखी? हाँ, इसको। खुश रह, खुश रह। गोड़ रखती? हाँ। इससे क्या होती? अरे, आशीर्वाद मिलत है। आशीर्वाद क्या होती? ए, सरवा चला सऊदी, ये दिमागवा। क्या बोलती? आशीर्वाद मिले रहा जीवे कई साल। मैं कितनी बड़ी हो जाती? अरे, सरवा। चुप, बैठ खाली शांति से, चल। ये मेरे सऊदिया में मारती नहीं। अरे, सऊदिया, सऊदिया, सरवा। ये तो मेरी कक्की है, कक्का, मेरे को क्यों मारती? देखत है, सरवा, हम काकी बना देत बा, ये असना की है त? इसके ऊपर रख देती। अरे, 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 अरे। कक्का को ऊपर जी रखा। अरे, अरे, सऊदिया में मैं होती, उधर आदमी आती, मेरे सामान को ले जाती। ये कूली उली ना आई हैं। इधर नहीं आती। इधर नहीं आती, आती ए यार, अपना ढोक लेके अउबा घरे रखबा। इधर अपना आती। हाँ। बैठ। मैं बैठ जाती। नहीं, खड़ा रहा। किधर बैठती? हे मुड़वा पे। इस पे बैठ जाती? मुड़वा, किधर से बैठती? अरे सरवा पागल, हम मार भी जुतवा कहीं ना। यहीं बैठ, यहीं, यहीं, यहीं। किधर बैठती? हाँ, यहीं, यहीं, यहीं। पगला, ये। तुम कैसे रहती? रात देखा से राती राती करे है। अरे मेरे सऊदिया में ऐसे बोलती। ए सऊदिया, का झूठा भेज दे सऊदिया, तीन, जहाँ चार दिन रह गए, भसवे बस। एमे कुल का हुआ? क्या बोलती? कुछ लिया ही है? इसमें? हाँ। का? इसमें कपड़ा लाई हूँ। कपड़ा लाई हूँ, मेहरारू हूँ। मेरे सऊदिया में ऐसे बोलती। अरे, सरवा। हमारी तक ना बोल, जैसे हम पे बोलते कुल मिठाई खा लिया है हम अभी दे। ऐसे, ऐसे। ई का हुआ रे? ऐसे, ऐसे, इतना बड़ी बड़ी लाई हूँ। गेदा? गेदा नहीं, वो जिसको खाती। ओ, रसगुल्ला। हाँ, अभी समझती, अभी समझती। दे देते। अभी नहीं देती। मेरे सऊदिया में सब बैठती, पूरा फैमिली बैठती, तो एक साथ खाती। तब तो एक आध बोरा पैसे आई होए। क्या बोलती? पैसे वैसे लिया है एक आध बोरा सऊदी से? Money, money. उधर पैसा क्या बोलती? रुपये, रुपये। और रुपये नहीं उधर चलती। हाँ। मोबाइल में चलती। पैसो मोबाइल में चलत है? जवान उधर फोन पे आवत है। मैं सऊदिया से जब तेरे खाता में डालती, तो इधर ऐसे ऐसे कर देती, क्लिक कर देती, तेरे खाता में पैसा आ जाती। कैसे आवत है? अरे वो नेट से आती। अच्छा, बस आवत है? हाँ, वैसे। अब मोबाइल मैं भेजती, तुम पैसा निकालती थी। अरे हम मेहरारू ना है, निकालती थी, निकालत रहा। मेरे सऊदिया में ऐसे बोलती। सऊदी में आधा सारे पागल हैं। तबई, तबई। क्या बोलती? कुछ ना, का सऊदिया में बहुत बढ़िया बोलत है। हाँ, ठीक बोलती। ठीक बोलती, सारे में एकदम छुछमाछा रहे सऊदिया ले। अपन मम्मी को ला पानी वानी दे दे। क्या बोलती? अरे कहा था मम्मी बोला पानी दे दे, न पीबे पानी है। क्या बोलती? बताओ, पानी के का कहत हैं शहर में? पानी के वाटर। हाँ, पीती, पीती। पीती? मैं कभी उधर से पैदल आती आती, हाँ, कक्का। मेरे को वाटर चाहिए। एक पागल आ गए बस। पागल? चार दिन रह गए बस। ये मेरे को क्या बोलती? का भा कक्का? ये क्या बोलती? अरे चिन्हत नाई है। कौन है? तो मेहररुआ। क्या बोलती? कहीं समझाओ रे, तू पढ़े लिखे है, समझा दे। हम तो अनपढ़ पागल है, हम पागल हो गए। तोर मेहरारू है। इसको क्या बोलती? मेहरारू। मेहरारू? हाँ। ये तो अच्छी नहीं लगती। अच्छी नहीं लगती? ये कितना खराब लगती। मैं सऊदिया में होती तो वहाँ छोटे छोटे कपड़े पहनती। सऊदिया में छोटी छोटी कपड़ा पहनती, इतनी कपड़ा रहती, इतनी कपड़ा नहीं रहती, इतने कपड़ा नहीं रहती। सऊदिया में छोटी छोटी कपड़ा पहनती। है तो करे वहीं जा रहा ससुर। वो बहुत सुंदर लगती। अब एका सऊदी ना जाए दे, अब एका ना जाए दे। क्या लगती? ये तो बहुत खराब लगती। ये का बोलता है कक्का, इनका को समझाता है? हम खुद है ना समझ पावत है, चार दिन चला सऊदी बोलती बोलती मनइयो मेहरारू बना देत बा, हमें काकी बना दे है। क्या बोलती? वाटर मांगती। अभी अभी वाटर नहीं आया मेरे को। वाटर का होत है ससुर, बैठा बताओ ना। अरे पानी जोन पिए थे। अच्छा, इंग्लिश छाटत है ससुर। ये मेरे बीबी बोलती। हाँ, हाँ। मेरी बीबी लगती। हाँ। नहीं ठीक लगती। जैसे नौटंकी ना के करेंगा। हाँ। क्या बोलती? ये क्या करती? अब भाई जौन तू हमार करा है, उहै आशीर्वाद दो का। ये गोड़ रखती? हाँ, आशीर्वाद दो। आशीर्वाद? ऐसे करती? हाँ, हाँ, हाँ। मेरे सऊदिया में होती तो वहाँ गुड मॉर्निंग बोलती, गुड नाइट बोलती। यहाँ गांव में क्या करते हैं, गोड़ रखते हैं। कक्का, हे कक्का, एक गोजी निकारा, अबे सऊदी वाली भाषा भुलाई जाए का पता। ये क्या कहती कक्का? पगलवाए हैं। बता क्या कहती है रे? अरे एक गोजी लिया, हम भूख लाग जाए इनके रे। उसको क्या बोलती? कब्बे से उबिवाए हैं, ये क्या है? समझ, समझ, समझ। जान गए, परत आई हैं। ये ना, ये ये क्या करती? समझावन दास है। अब बता दी का करती। पकड़ रे पहले का। अब नेहुआ। ये क्या करती? नेहुआ सब और मुँह का छूते ये क्या करती? और मुँह का छूते रहता। इधर क्या करती? इधर कब्बे से उबिवाए हैं, करती, करती यहीं आई है। अब पता चला इसको क्या बोलते हैं? ये गांव में क्या करती? मैं सऊदिया भाग जाती। पकड़, पकड़, पकड़। मैं गांव में नहीं रहती, मैं सऊदिया में जाती। सऊदिया में, हाँ, सऊदिया में। जिंदा, सऊदिया जिंदा। इधर नहीं रहा, इधर नहीं रहा, बिल्कुल भाषा। ए, मेरे को मत ना मार, बोले सीख ले कक्का। मैं इतनी, ये गाल पे क्या मारती? मेरे गाल पे क्या मारती? गाल पे गोजी मारती, मारती। बैठ। मैं भाग जाती सऊदिया, मैं नहीं रहती यहाँ गाँव में। पकड़, पकड़, बैठ, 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 बैठ। सऊदिया। जिंदा है, इनका अब सऊदी तू जाबे न करो ससुरी। हाँ। हो जाइए, बहुत बड़ा अंग्रेजी बाज। अंग्रेज। करती, बोलती। क्या करती? मेरे को इतना मारती। तो पगलवाई है एकदम। कक्का, हाँ? इनका ना दिमकवा मारे ना, दिमकवा, तब इनका सही हो जाए। अच्छा। मैं सोचती हूँ। चुप, चुप, चुप। मैं सही हो गया कक्का, हम सही हो गए कक्का। जाने हो ये पहले मारा गा होत इनका। कक्का पला गई, कक्का पला गई। जिए बचवा, तू जानता, तू 1 घंटा पहले ना अंग्रेज होइ रहा, अंग्रेज। अब तू ना, अब तू भोजपुरिया हो गया। हे कक्का, अब पूछा हमका तू के है? हमार मेहरारू। निक बा? अब लेके आ गया। ए नहीं ठीक है, हमारे सऊदिया में हई देखाओ, हे देखाओ, हेतना, हतरा। ये बहुत अच्छा लगती है। हाँ। हमका शायद कक्का पहले मारे चाहत रहा। अब सही है। कक्का। का? पानी उनी मंगाई दे, बहुत पियास लाग, पैदल ही आवत है। हाँ, पानी लिया पतोहिया। हम हो जाई? जे, जे, जे। जाई, 4 साल बाद आए है, कक्का जानत है। हाँ, जे, जे। का रे? हाँ? ससुर पढ़ लिख लेता कुछ। हम वैसे बोले लागे। बैतुअन ही ना घूमत रहा था। नहीं तो हम वैसे बात, जे लड़किया है, ओकर लड़की बनाई दे। अरे, उ सऊदिये ग रहा। खटिया धर खोली दे, का लियाई बा। हाँ? हाँ, खोल। बहुत वजन बा। हाँ, खोल, खोल, खोल। खोल, ई कैसे खुलत है? ई ऐसे। करे? इमा कुल कक्का साड़ी बिया। दो को साड़ी लिया, देखा। अपने कक्का भी जे कुछ ना लिया, सब भी जे कुछ ना लिया। हमर ना लिया, तो ओकर बेटवा रहे, तहु कुछ ना लिया, खाली अपने मेहरारू भी जे साड़ी लिया बे, साड़ी लेके आए। हे, देखा, हम बेटवा रहे, हमें भी जे चड्ढा ना लेके आए, चड्ढा। जाए दे। भुलाए गए हम कैसे। एमे का लिया बे?